अरे बनवारी बेटवा, ए बनवारी बेटवा, दुलहिन, ए दुलहिन, अरे केहू बाटे घरा मा? हाँ छेदी काका, बतावा का है? अरे दुलहिन, बनवारी कहाँ है बनवारी? मनई से काम रहा। ए, तोहरे सब घरे में घुसरा रहत है, मनई बहिरे चिल्लात बा कब से, सुनाई नाहीं परत कानी कैसे। अरे छेदी काका, वो दरवाजा बंद रहा तो बहरवा का आवाजिया ना सुनाई परत जाना। हाँ, कौन काम रहा वैसे छेदी काका? अरे टेंट वेंट आए बा तो वह लगुआवे के रहा हो दुलहिन। हाँ भौजी, टेंटवा चल के बनवारी भैया मिल के लगवाई देते जल्दी, तो ठिकाई जात अब। नहीं तब टेंटवा वाले लगइहैं अपने से, तो उन्हन सारे 100-500 रुपया मजूरी लइहैं। हाँ हो दुलहिन, टेंट फेंट लगाम का बा, बस यहरी खींच के वहरी खींच के लटकाई दिया। एका तो अपने सब मिल के कइ लिया जाए। यही मारा हम कहन चली बनवारी का बलाए लेई और लगवाई दिए, अब मिल के होइ जाए, 5000 रुपया का बचत होइ जाए बेचारे सुखवा के। हाँ, हाँ, सही कहा बा छेदी काका, बचत तो करहिन का परे, थोड़ थोड़ बचाउबा तबे पैसा बचे। अच्छा रह जाओ, चुलबुला के बप्पा के बुलावत है, घर में है हुई। हाँ, हाँ, दुलहिन, बुलावा, बुलावा। पठाई दिया, चल के लगवा लेते टेंटवा, बस होइ जात काम। चुलबुला के बप्पा, ए चुलबुला के बप्पा। हाँ, का बा रे मोटकी? अरे, हियाँ बहरवा निखर के आ तो बताई। हाँ, का होइ गा रे मोटकी? मार नर्री फाड़ के चिल्लाती है। अब कौन दैबी परि गए? कौनो दैबी वैबी नाहीं परी बा जाने। काम रहा एक तो बुलावत है तुम्हें। कवन काम रे? अरे काम धाम कहूँ लागे नाहीं ना, कहाँ काम करे जाए के बा? अरे एगो तो नाहीं चलत बा रे, कि ना एगो काम चलत हो जाई के आई। अरे बनवारी बेटा, नरेगा में जाए के वाला काम नाहीं ना हो, हमरे सबका काम बा थोड़ी के। हाँ, जाए के सुखे भैया के यहाँ कुछ काम धाम करवा लिया करा, ई घर में परा रहत है, वाला रहत है। जा, कहूँ टेंट वेंट लगवाए के बा, वही पे बुलाए आए हैं छेदी काका। हाँ, चला हो बनवारी बेटा, वह टेंटवा लगवाई देते हो। ए सारे बुढ़ऊ, का हम टेंट हाउस के दुकान खोले ही, चली तोहार टेंट लगवाई? कहाँ से बुक करे होबा टेंट, वैसे बब्बई कहीं अब्बे लगौबे करिहैं अपन टेंट फेंट। अरे भैया, वो टेंटवा वाले अब्बे लगइहैं सारे, तो 1000-500 रुपया दिहाड़ी ले लेइहैं। तो वह हम कहत रहन भैया, चल के यार मिल के अब्बे कुल जने रहा जात गउँवा के, दुइ चार मनई और रिश्तेदार वहें, अब्बे हाथ हाथ लगाए लिया जात, टेंट फेंट लगाए में का हइये बा, यही बहाने हमार 1000-500 रुपया बची जात। हाँ, सारे बहुत रुपया बचावे जानत है, बहुत रुपया सारे, कंजूसहा मनई। अरे चला बनवारी बेटा, जल्दी से लगवाई लिया हो टेंटवा। कहाँ केतना टाइम लागे, ज्यादा से ज्यादा आधा घंटा में अब्बे काम होइ जाए सब। जा, अब खाना वाना खाए आ, जाए के काम धाम करवा दिया हुआ कुछ। टेंट वेंट जान कहा था छेदी काका लगवा दिया। देखा था सुखे भैया के बियाह परा बा बेचारो के, तो उनके कुछ मदद वदद ना करबा, अपन पड़ोसी मनई हुए। ए, इन्हन सारे पड़ोसी ना हुए, ये सब आस्तीन के सांप सारे खतरनाक है दोनों। इन्हन सारे मौका पावे तो घरो दुआर लूट ले जइहैं, पता न चले अपने सबका। अरे का बा भैया, बा चिंतन मनन करे लागे। चला भैया जल्दी, का खड़ा खड़ा सोचत विचारत हा? हाँ, जा, चला जा, चुलबुला बप्पा, जा जल्दी से करवाई दिया कमवा बेचारन का। चला हो बेटवा, चला, चला। चला सारे बुढ़ऊ, तोहरे सबके टेंट हम बढ़िया लगाइत आज। अरे भैया, इन्हन सारे एकदम अति कइ देहे हैं हमार। सही से एक्का मिनट की ताईं आराम से बैठी नहीं पाइत। कब हई काम कइ के चला करवाई दिया भैया, कब हई काम चला करवाई दिया। तो नौकर बनाए के रखे हैं। एक तो ई मटकी, यह उन्हने के कहन जा, हुआँ ओके काम करवाई दिया सुखे भैया का, बियाह परा बा। आज चलत है भैया, जौन टेंट फेंट मंगवाए हैं, सारा सुखा वहीं छुआई देब लूकी। ए, माचिस छुआई देब, एक कोने में से बर जाए कुल। ए, चला भैया, का सोचत विचारत हा? हाँ, हाँ, चला, चला छेदी काका, चला लगवाई दिया ठीक है सबका टेंट। हाँ, सुखवा त अपने वारी तनी थोड़ी और खींच तो। ए, हाँ काका, बताया। हाँ, अब बतावा। हाँ, हाँ, रह जा, रह जा, रह जा, वही रुका रही। ये हरिया सही बा। ये हरिया थोड़ी के गड़बड़ देखात बा। बनवारी बेटवा, तू अपने वारी थोड़ी के और खींचे तो हो। ए। हाँ, थोड़ी के और, थोड़ी के और। अंदर ले, अंदर। ए, हाँ, अब बतावा काका। बेटा, थोड़ी बाहर, बाहर। थोड़ी बहरे लिए, बहरे लिए भैया। ए। ए, रुक जा, रुक जा, रुक जा, थोड़ी अंदर लिया, और थोड़ी अंदर लिया। ओ तोरी बुढ़ऊ कैसी तैसी, दाएं कहबा सारे अंदर खींचे, दाएं कहबा बाहर लिया। अरे, हियाँ पागल देखात है हम। अरे बनवारी बेटवा, वो ठिकात ना, न तो का करी, अब सेट करे के परे ना बढ़िया से, तब तो फिट होए। अरे बनवारी भैया, काहे गुस्सात हा राजू? बस ज्यादा ज्यादा 10-15 मिनट और लागे, बस सेट हो जाए बढ़िया। हाँ, चला बनवारी बेटा, थोड़ी का और वहरिया खींचा तो अंदर मा। अरे बुढ़ऊ, जल्दी करा, नाहीं तब हम भाग जाब, यहीं टेंट फेंट लगाया अपना। हाँ, हाँ, बस, थोड़ी का और, थोड़ी का और, दहिने लिए, दहिने। दहिने बाएं सारे पगलाए देहे हैं यही मा। अरे जा बस, वही रुके रहा, वही रुके रहा भैया। पुतई बेटवा तो थोड़ी बहरे, बहरे खींचा, बहरे थोड़ी, थोड़ी यार ये उलझा बा। हाँ काका, बताया, बताया काका। हाँ, थोड़ी का और, थोड़ी का और। दहिने, बाएं, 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 बचाओ, बाएं, बाएं, बाएं। अरे काका, सही सही बतावा, पुआं पुआं ना करा। अरे सारे थोड़ी बाएं ले, बाएं, बाएं। हाँ, थोड़ी का और, थोड़ी का और, बस। बस, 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 यही रोक दे, रोक दे, रोक दे, सेट होइ गया यार। तो कहा तो एक काम कर, थोड़ी का अंदर मा वही खींच ले तो वह। हाँ काका, बताया। बस, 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 रुक जा, रुक जा, वही रुक दे। हाँ, सेट तो होइ गया एकदम बढ़िया टेंट, लाग गा टेंट। हाँ भैया, एकदम तोहरे सब देख लिए, आरी बारी से, आरी बगल से, बढ़िया सेट बा ना। हाँ, हाँ काका, अरे एकदम फर्स्ट क्लास सेट करवाई दिहा तू तो। हाँ, सारे टेंटवा वाले एक ताए अब्बे 1500 रुपया लइ लेते। अरे तो सुखे बेटवा, हमार टेंट लगावे का 80 साल का एक्सपीरियंस बा। हाँ हो छेदी काका, एकदम चकाचक तो लाग गा टेंटवा। सुखवा काम जाना फ्री में होइ गवा। अरे सारे फ्री में, हियाँ सारे 2 घंटा से कहूँ यहरी खींचा, अंदर लिया, बाहर लिया, दाएं बाएं, सारे दिमाग चाट लिया, यहीं कहता फ्री में काम होइगा। यहरी पुतैया कवरिया बढ़िया बा, बढ़िया तो लागत बा। ए काका, चारों वरिया एकदम बढ़िया फिट है, एकदम फर्स्ट क्लास बा राजू। अच्छा छेदी काका, हाँ, तो सब यहीं देखा, फर्स्ट क्लास चाहे जवन करा, हम जात है अपने घरे। हाँ, हाँ, जा बनवारी बेटवा, जा खाए पी के सोवा, अब कौनो तोहर काम नाई ना। देख सुखवा, यहरी अब लाए के कुर्सी उर्सी लगवाओ, कुर्सी मियाज खटिया जवन आई बा, सब यहीं पे सेट करवाई दे अंदर मा। अच्छा सारे, हम तोहरे सबके बढ़िया सेट करवाई थी। लावा ही कोने छुआ का निकाल निकाल ले अपने घरे हैं। ए, बरई लाग, बरई लाग। चल सुखे बेटा, फिर गुड़ उड़ लाओ, कुछ खावा पिया जाए बे, इतना मेहनत करे है। हाँ चला छेदी काका, गुड़ सुड़ छोड़ा, रसगुल्ला मंगवाए है, रसगुल्ला। बनवरिया सार चला गा, चला आराम से खाए के पानी पिया जाए अपने सब। अरे वाह सुखा, सारे बढ़िया दिमाग लगाए, चल चल चल। अरे ई का गंधात बा रे, कुछ बरत वरत बा का? ए काका, कहाँ बरत बा भाई, भंडारी नहीं आए कि चूल्हा उल्हा बारे हुए, तू झूठ है। अरे नहीं हो सुखे भैया, हमो कुछ गंधात बा हो। हाँ हो, जैसे कुछ कपड़ा सपड़ा बरत हुए। हाँ, तो छेदी काका फुराए हो, ई पिछवा से के लपा के जनात बिया हो। अरे मोरी मैया हो, हे देखा छेदी काका, ई तो कुल टेंटवा बरी जात बा। अरे मोरी माई हो, ई कैसे टेंटवा मा आगी लाग गए रे, सारे सुखवा रे, ला, ला, पानी ला, पानी ला, सारे छोड़ नहीं तब बरी जाए। अरे मोरी माई हो, अरे गोहार लागा भैया, गवा वाले गोहार लागा हो, आगी लाग गए हमरे टेंटवा मा। अरे गोहार लागा भैया, गोहार लागा हो, सुखवा घरा आगी लाग गए।